ओ जब बेटा पैदा होता है, तब ढोल नगाड़े बजाते हैं। संसार बनाने वाले ने ये बेटी कैसी बनाई है। केतना दिन होइ गवा, हमार बिटिया आई नाहीं है। का करबै करे, कैसे अउबै करे? हमार बिटिया आइ जाथिन, त हमार तीनों पतोह जर के कोइला होइ जाथिन। यही के मारा बहिनी, अब हमार बिटिया जल्दी से अउबै नाहीं करतिन। का करी बहिनी, वही के मारा, वही फोन में जवन हाल चाल लिया के रहत तवन लइ ली थी। हमार बिटिया अउती नाहीं जल्दी से। लेकिन बहिनी, कहूँ फोन में बतलाए से मोह घटत है? आइ जात रहिन बहिनी, तिनची बैठ के बोल बतलाइ लियत रहन, भरी आँखी निहार लियत रहन, देख लियत रहन, संतोख होइ जात रहा। कहिए से बलावत है बच्ची, चली आवा, चली आवा बहिनी, देखाइ जा सब जनी। लेकिन हमरे पतोहन के डर के मारा हमार बिटिया आवत ही नाहीं है बहिनी। का करी, हमरे बड़ी मोह लागी बाटे। आइ जाती हमार बिटिया त एक दाईं देख लीत मरे के पहिले। बतावा बहिनी, यस भौजाई होइ जाए कि नंदी डर के मारा नैहरे न आवे। आही रे मोरी मैया, बूढ़ा के साछना धार कइके रोवती हैं अपने बिटियन के याद में। अरे बहिनी, ई तो हमरे सब बहुत भारी पाप करत हई। जाई ललकी दखिनाही के बलाई लाई त बताई। ललकी, ए दखिनाही, ए कहाँ घुसरी हउ बहिनी, दुनो जनी निकरतू तिनची बहरवा। का वा बड़की जिज्जी? अरे हियाँ आवा, पहिले हमरे साथे आवा, बताई, चला देखाई कुछु। काव देखाबू जिज्जी, का वा निकरा बा? साँप वाप निकरा बा का? फेटान निकरा बा घरा में? अरे घुघुट्टा हो, तू बहुत बात कहीं करत हो, चला देखाई काव निकरा बा। जिज्जी रुकी रहा, डंडवा लइ ली, नहीं के तू से मारा जाए। अब दुई तमाचा दियब सही होइ जाबू, हाँ, बहुत तोहरे कबुआ धनावत है। चला सीधे में। कहाँ बा फेटरवा जिज्जी, हमका तो देखाता ही नाहीं ना। का रे घुघुट्टाही, तै मेहरारू हो कि मेहरारू क पूँछ? तुहे कुछ देखात नाहीं ना, वो फेटारे देखे आए है। हाँ जिज्जी, वनही बूढ़ा देखाती हैं, अबहीं के देखानिन तिनची तिनची। हाँ जिज्जी, बूढ़ा तो हुआँ बैठी हैं, इनहीं बूढ़ा के देखावे लइके आई हू। हाँ, बूढ़ा के देखावे लाए है, देखतू ना दुनो जनी। अब भक्ति बड़की जिज्जी, तुहू जवन बात किहू, बूढ़ा के तो रोजै देखी थी संझा सबेरे दुपहरे, बूढ़ा के देख के काव करबै? ए हमार नानी लोग, देखत हउ बूढ़ा केतना रोवती हैं, खाली बूढ़ा के देखत हउ, उनका रोबो नाहीं देखत हउ, केतना अछना धार कइके रोवती हैं। अरे हाँ तो जिज्जी, बहुत जोरे जोरे रोवती हैं बूढ़ा, सुसुकी सुसुकी। काव भा जिज्जी, काहे के रोवती हैं बूढ़ा? तुही कुछु कही हू का जिज्जी? हाँ, हम का करे कुछु कहबै, हम कुछु नाहीं कहन बहिनी। त बड़काऊ कुछु कहिन का जिज्जी? अरे नाही ललकी, वनहू कुछु नाहीं कहिन। जानत है, बूढ़ा अपने बिटियन की ताईं रोवती हैं। बिटियन की ताईं? हाँ बहिनी, ढेर दिन होइ गए, एक्को जनी ना आए हैं ना, वही के ताईं रोवती हैं। अरे जिज्जी, भले ना आवतिन, हाँ नाही तो आइ जाथिन तो हमरे जीव का कचाहिन होइ जात है। हाँ घुघुट्टा हो, चार दिन बनाइ के खवाए का दिया थू, तोहार जीव निकर जात है। ए जिज्जी, उ तो जेकरे ऊपर परत है, उहै जानत है। केतना हम झेली थी, हमहीं जानी थी। जानी तू कत कुछ करे के नाहीं रहत, आराम से बैठी रहत हू दुआरे। अखैया अखैया बर्तन हम मांजी, उनके लड़के हरदम खाए खाए छिछियाए रहे, धोए धोए बर्तन हम धरी। झेली थी हम ना, तबे तो हमें बेकार लागत है। अच्छा, ई बताओ दखिनाही, तै अपने नैहरवा नाहीं जाती? और जब जाती, तो तोर भौजी वौजी नाहीं तहिका बनाइ के खवौतीन? ओ देखा, काहे ना बनाइ के खवइहैं? का हुआँ नैहरे में जाब तो हम बनाइ के खाबै? ना बनाइ के दिए तो हमार माई उनके सबका भद्दरा उतारि लिए। अच्छा, जब तोहार भौजाई तुहे बनाइ के खवावे तो बड़ा नीक लागे, और जब तोहार नंदी आवे तुहे बनाइ के खवावे के पड़े तो बेकार काहे लागे? हाँ, बड़की जिज्जी सही कहत है। ही सही तो करत ही है, लेकिन जब आइ जात ही उनके सब जनी ना, तो तोहरा नकुना कान फूली जात है। हे बड़की जिज्जी, केका कहत ही है? हमरे नकुना कान नाहीं फूल जात, तोहरा फूल जात, जानी। सही कहत है रे ललकी, गलती तीनों जनी के बाटे। अपने तीनों जनी देख के जरी थी अपने नंदियन का। का बड़की जिज्जी, देखत ही हउ, केतना दिन से आई नाहीं है, जैसे घरा सून सून लागत है। हाँ बड़की जिज्जी, पहिलवा आवा करती रही सब जनी, तो घरा में केतनी रौनक रहती रही। और का बहिनी, नंदिये आए जात रहिन, तो कम से कम वही बहाना झिनकुआ के बप्पा वप्पा नीक नीक आइटम लइके आवत रहे बनावे के ताईं, बनत रहा, सब जने खावा जात रहा। ए बड़की जिज्जी, आयु जाती रही तो बैठती नाई रही, देखे देवाल वाल चिरकी रहे तो तुरंत चली जाए ताले में, अब माटी निकाल के लइके आवे, देवाल वाल एकदम पोत वोत के चमना चमन कइ दियती रही। और का बहिनी, उनके सब जनी आए जात रहिन त हमका लइके जाए बगिया, कहे चला भौजी, चली लकड़ी तुराई लाई। अब बहिनी इकट्ठे चार चार पाँच पाँच बोझ लकड़ी तुरवाई लावती रहिन। और का बड़की जीजी, वही सब जनी आए जात रहिन त खेते के टहल तिनचे भर मा खतम होइ जाती रही। हे ललकी दखिनाही, बहुत दिन से उनके सब आई नाई हैं, हमका तो लागत जैसे घरा वरा तिनचे अच्छा ही नाई लागत। तोन्हन के ऐसे लागत है कि नाई? हाँ बड़की जीजी, पहिलवा जब वैसे हरदम हरदम आवत रही तो हम बहुत चिढ़ती रहन, हमरे बहुत गुस्सा लागत रही, लेकिन जब से आना जाना बंद कइ दिहिन तब से जैसे नीक ही नाई लागत घरा। हाँ हो बड़की जीजी, भले हमका टहलिया करे के पड़ता रहा, ढेर ढेर बनाए बनाए खवावे के पड़ता रहा, लेकिन कम से कम आवत जात रही तो नीक तो लागत रहा। बात सही कहती है बहिनी, और जानती है अपने सबके करनी के सजा बूढ़ा भोगती है, बेचारा बिटियन से मिले नहीं पावती है, छटपटाए छटपटाए रोवती है। हाँ बड़की जीजी, कुछ करा, नहीं बूढ़ा रोए रोए मर जइहैं ऐसे। अरे तो बहिनी करे का बा, सब जनी अपने अपने मनसेधू का बिहान पठवा, एक जने जाए बड़की जनी के ले आवे, एक जने मझिलकी जनी का, एक जनी छोटकी जनी का। अब आवा इकट्ठी हुए सब जनी, अब बढ़िया खूब नीक नीक बनावा जाए, खवावा जाए, अब ओकरे बाद बहिनी बढ़िया बाकायदे बर विदाई करा जाए। हाँ बड़की जीजी सही कहत है। ई बताओ दखिनाही, अम्मा खाए वाए हैं कि नाय खाए हैं? अरे हाँ बड़की जीजी, आज तो अम्मा खायो नाय हैं। ये तोहार आदत नीक नाय लागत दखिनहा। अरे बनाई लिया थू तो कम से कम परस के दे दिया करा, बूढ़ा खाई लिया करे टेम से। नहीं जीजी, परसे रहे लेकिन बूढ़ा खाबे नाय किहिन। अच्छा ठीक बा, जा झटपट खाना परोसा, अब बूढ़ा के बलाई के लेके जा दिया खाए। अम्मा, ए अम्मा। का आवाय? हे अम्मा, रोवा ना, चला खानवा खाई लिया। हमरे भूखी नाई ना। काहे नाई भूखी बा अम्मा? सबेरे से कुछ खाए नाई है और कहती है भूखी नाई ना। हम जानत है तू केथुक ताई नाई खाती है। चला अम्मा, चुपाई मार के खा। हाय अम्मा, तू ना खाबू तो हमरे सब ना खाबे। हाय और का अम्मा, चल के खा, नाई केउ खाना वाना खाए ना। जा तू सब जनी खाई लिया, अब खाई के अपन ढांक तोप के सोवत जा, हम ना खाबे। या दखिनाही, जा कोई खाना भैंसी का हौदी में डाल दे। हाँ नहीं तो जब अम्मा ना खाइए तो केउ ना खाए। हाँ मोटका, इतना मेहनत से अनाज पैदा हुआ था, ले जा हौदी में डाल दिया। तब अम्मा चल तू ना आई खा, जब खाबे न करबू तो के खाए? आओ हम बताई, एन्हन के मारा कहूँ हम लुकाई के रोई ना पाई। आवा परसा, चला दे दिया तीन चिप खाई ली, खा जा सब जने। देखियो जीजी, ये तनेक तबाय, बोले चाहे केतना बूढ़ा अपने सबका, लेकिन मोहात ही बहुत ज्यादा। का बहिनी देखियो ना, जैसे अपने सब कहन खाना ना खाबे, तैसे तुरंते उठ के चली गई, कहीं चला दिया खाई। हाँ बड़की जीजी, जब बूढ़ा अपने सबके बारे में तना सोचा थी, तो अपने सबका ना सोचे के चाही, बतावा। हाँ ठीक बाटे, खाना पीना खाई के मान धोए के सोई जावा जाए। अब बिहान सबेरे एक जगह ही झिनकुआ के बापा के पठाई दिया जाए, एक जगह ही चमेलिया के बापा का, एक जगह ही कलुआ के बापा का, जइहे लियाई लइहे तीनों जनी का। हाँ जीजी, अब चला खूब बढ़िया घर दुआर साफ सुथरा कई लिया जाए और खूब अच्छे से तैयारी कई लिया जाए। अइहे तो खूब नीक नीक बनावा जाए, खवावा जाए। ये बड़की जीजी, गन्नवा पेराई लायु और इमलिया ले आयु, बढ़िया पना वना घोर दिया जाए, बरा वरा छान के। बिट्टी उट्टी पना बहुत खात हिन। हाँ, दखिनाही सही कहत है, पनवा हमहू बहुत अच्छा लागत है। आ जानत है, बिट्टी उट्टी आई जइहे ना, तो अपने सबका बनावे के जरूरत ही न पड़े, वो सब खुदे बनाए लेइहे पना वना। बड़की जीजी यही बतला ना, चला बूढ़ा गई। हो जैसे मन करे वैसे हम लसारी के चलब, हो जैसे मन करे वैसे हम लसारी के चलब। हो हमरे सैया जी के किनल हा साड़ी, ननदो हम तो झार के चलब। ओ हमरे सैया जी के किनल हा साड़ी, ननदो हम तो झार के चलब। झिनकुआ के बप्पा, ए झिनकुआ के बप्पा, अरे तैयार भया कि नाय? एतना देर से तैयार हुअत है, एतना देर त हम नाय तैयार हुए में लगाइत, जैसे मेहरारू भवा यहाँ 1 घंटा मेकअप करत है। अरे ढेर ना सजा बजा, बराती नाय जात है। का बा मोटका, एकदम बार झार भारू कई दिहू। अरे भगवान, हमसे बड़ा बड़ा बार बा तोहार, एतना देर से तू बारे झारत रहे। जब कहूँ जाए के उतैरी रहत तब और 12 रोज लगावत है तू। हाँ, जैसे सेंदूर टिकुली लगावत रहे, लाली लिपस्टिक, एतनी टेम लाग गए सजे बजे में। आखिर कहाँ जाए के बाटे मारे एतना हड़बड़ुआई है यू? हे झिनकू बापा, आज चला जा बड़की बिट्टी खिया और बड़की बिट्टी के लियाई लावा। अरे बाप रे बाप, ई मोटकी हमरे मेहररुआ हुए कि केहू बदल दिहिस दादा? कहाँ हमरे बहिनियन के देखते भर मा कोइला होई जाती रही, और कहाँ अपने कहती बा जा लियाई लावा। अरे भैया, हम दिनहिन में सपना तो नाई देखत हई? अरे झिनकू बप्पा, सपना नाई देखत है, हम सही कहत हई। आज हमरे बिट्टी लोगन का बहुत याद आवत बा। जा जल्दी लिया के लेके आवा। सुना, वनहू के लइके आया, उनके लड़िकनो के सबका लइके आया। ए झिनकुआ के माई, कहूँ सत्संग वत्संग त नाई सुने गए रहे, गुरु जी के प्रवचन वरवचन, तुअर बुद्धिया कैसे पलटि गए? अरे कुछ ना झिनकू के बप्पा, सत्संग वत्संग सुने नाई गए रहन, हमरे खुदे दिमाग आइ गवा। अब ज्यादा पूछा पछुआरा ना, जा बिट्टी के लइके आवा। अच्छा ठीक बा, फिर हम जात हई अपने बड़ी बहिन के लइके अउबे। और हियाँ त बढ़िया बढ़िया खाना वाना बनाए रही। या झिनकू के बप्पा, तू जा लइके आवा खाली बस, ओकरे बाद आइटम पे आइटम बनाए बनाए हम खवाउब। चला ठीक है बाटे, जब्बे जागा तब्बे सबियरा। जात हई अपने दीदी किहाँ, अब्बे हमका देखत केतना खुश होई। जाई देखी बहिनी, कलुआ के माई पठाइस कलुआ के बप्पा का कि नाय? ननदी जब अइहैं अंगनवा तब लेडुआ बनउबई हो। ननदी जब अइहैं अंगनवा त लेडुआ बनइबई हो। हे बहिनी पुआ पूड़ी फुलौरी कचौड़ी सब छानी के खवउबई हो। बहिनी पुआ पूड़ी फुलौरी कचौड़ी सब छानी के खवउबई हो। अरे कलुआ के बप्पा, वही बाथरूमवा में सोइ त नाई गया? कब से लेडू लइके बैठी है, का जानी केतना देर नहात है। अउत्या जल्दी। रिसिन हमरे लागत बा और कुछ नाय। हाँ नाही तो एतनी देर में तो हम तीन चार दाईं तैयार भई होइत। का वा हमारे एकदम जीव का आफत किहे हयू। नैहरे तोहरे जाए के बा का? मैं लागत बा तोहरे नैहरवे जाए के बाटे, तबे मार उतापात मचाए हयू। हम तोहरे नैहरे जाब वाब ना, पहिले बताई दियत हई। तोहरे माई के बोली हमका सोहाती नाय। हाँ, हाँ, हमार माई तुमका गोली बंदूक लइके दागै लागत हिन ना, त काहे हमरे माई के बोली सोहाए? अरे तोहार माई गोली नाय मारतीन, सीधे बोलिन से मार दिया थीन। बढ़िया फरिया से मूड रहा सबेरे से हमार, इतना खुशी रहन है, मारा कुल खुशी हमार चौपट कई दिहा। अच्छा बतावा, कहाँ जाए के बा? लावा दे आई जवन दिए के हो। ऐसे हे कलुआ के माई, जब तक गुस्साए जात ही ना, तब और नीक लागै लागत ही। तुअर कोहड़ा यस गलवा जवन बा ना, एकदम लाल लाल होइ जात, त बड़ा नीक लागत देखै में। बे हमका कोहड़ा कहबा ना, त हम तुमका भदियली कहब, जाने रहे, हाँ नहीं त। अच्छा बताओ, कहाँ जाए के बाय? ये कल्लू के बप्पा, बहुत दिन होइ गवा, मझिलकी बिट्टी ना आए हैं। जा आज लिया लावा वनका। ए कलुआ के माई, भांग वांगी तो नाय पी लिहे है तैं, होश में है कि नाय? काहे, तुहे बेहोश देखात है का? अरे हमरे इहे नाय समझे में आवत बा कि पहिलवा जब हमार बहिनिया आए जाती रही, तो तोहार तो मुँह एकदम जैसे गुब्बारा फूली आवत रहा, कब्बो सोझे बोलती नाय रही, हरदम संझा के हमसे शिकायत करा, जातिउ नाय है, जातिउ नाय है, जातिउ नाय है। अब आज कैसे अपने मनसानी है, कहती है जा बिट्टी के लाय आवा। अरे तब हमरे अखियन पट्टी बंधी रही, अब पट्टिया खुल गए, तबे कहत है जा लाय आवा। अरे दुर्गा माई, अच्छा भा तोहरे आँखी के पट्टी खुली गए, कम से कम हमरे बहिनियन का मोहाई लागी। अच्छा, अभी बात कही ना छाटा, जा जल्दी लइके आवा बिट्टी का। खाना लिया एका लेहे जा, उनके बूढ़ा उढ़ा के दे दिहा खाई लेइहैं, लड़कन का दे दिहा खाई लेइहैं। और बजरिया मा से लइहे एक आध 2 किलो मिठाई। बजरिया से लिए एक बार तब हियाँ से काव दियती है। ये तो ई घरे के बना हुए, तिले का लड्डू हुए। अच्छा ठीक बाटे, फिर हम जात हई, और तू तैयारी किहे रही, हम लइके आ जाब दोपहरे ले दीदी का। हाँ ठीक बा, तू जा, हम तैयारी किहे रहब, जा। चला भैया, ई 2025 में हमरे मेहरारू के दिमाग पलटी गवा, ई सबसे अच्छा काम इहे भवा। लागत बा 2025 हमरी ताई अच्छा जाई। हे बरम बाबा, हे शनि देव महाराज, हे काली माई, दुर्गा माई, बजरंग बली, ई त काम बहुत अच्छा कई दिहा। आई देखी तो, ललका जीजी और बड़की जीजी पठाई कि नाय पठाई बड़काऊ का? सुना चमेली के बप्पा, जात हा तो एक आध 2 किलो मिठाई उठाई लेहे जाया। बिट्टी के लड़िका वही हैं, उनके सब खाई लेइहैं, और उनके बूढ़ा बुढ़ऊ हैं, अपन लेहे जाया छेना वना, पेड़ा वड़ा। हाँ, हाँ, ठीक बा, लेहे जाबे। लेकिन हमरे ई ना समझे में आवत बा कि आज तक कहियो हमरे बिना मांगे तू पैसा नाय देहे रहू, आज तो अपने पैसा वैसा निकाल के दई दिहू। अब और तब और, हमरे बहिनियन के आए तुहका फांसी धई लियती रही, तवन तू खुदे आज कहत है जा आनी लावा। का माजरा बा मालकिन? अरे माजरा फाजरा कुछ नाई ना, जा तू लिया के लइके आवा चुपाई मार के। ए नाही तो। ठीक बा, आन के तो लावत है, लेकिन हमरे बहिन के देख के है मसायु ना, और बढ़िया अच्छा अच्छा चीज बनाए बनाए खवायु, और ओकरे लड़कन का मानियो जानियो। अरे चमेलिया के बप्पा, तू टेंशन ना लिया, अब पहिले खान हम ना करब, अब हमार दिमाग खुल गवा बा। अच्छा, चला फिर ठीक बा, जात ही हम लियाई लाउब दीदी का। चला अब तो जाते हैं चमेलिया के बप्पा, अब 2-2.5 घंटा में हमार बिट्टी आए जइहैं हमरे घरे। का जानी बड़की जिज्जी और दखिनाही पठाइन कि नाय पठाइन? पठाई दिहन ललका बहिनी, पठाई दिहन। हम कहेन आज पहिले इनके सबका विदा कई दिया, तबे कुछ दूसर टहल करब। अच्छा हे बड़की जीजी, पठाई तो दिया गवा, लेकिन अब्बे आई जइहैं बिट्टी उट्टी, तो कुछ तैयारी वैयारी करबू कि नाय? ए जीजी, हम तो कहत हई कि दाल वाल दर के धरी बाटे, चला भिए दिया जाए। अब बढ़िया मस्त फरा, रसिया, जाउर, अब पना, इतना चीज आज बनाई डरावा जाए। बिट्टी उट्टी आवे तो जौने देख के खुश होई जाए। अरे दखिनाही, छोटकी बिट्टी खिया तो गन्ना वन्ना होबे नाय करत, वो तो बेचारो कभो पना वना खाए पौती न होई है। ई बात बे, चला फिर जाई हम गन्ना काटी लाई, और एक जनी चूल्हा बारा, और एक जनी का कहथिन दाल वाल पीसा। हाँ जीजी, चला मिलजुल के तीनों जनी हाली हाली बनाई लिया जाए, उनके सबके आवे पहले सब रेडी। हाँ हाँ, चला चला। अरे बड़की जीजी, हुआँ छनिया चढ़ के काव लखाई गए है? अरे दखिनाही, हम कहन कि खाना वाना रेडी कई दिहन अपने सब, अबहीं बिट्टी उट्टी आई नाय, देखत हई आवती हई कि नाय। ए हाँ बड़की जीजी, सही कहियो, हमारा जियरा नाय लागत बा, कब्बे से गए वही सब जने आने, अबहीं लौटबई नाय किहिन लई लई। यही दखिनाही, जतना इंतजार आज हम किहे है अपने नंदिल वगन का, उतना इंतजार तो हम कब्बो नाय किहे रहे। हे ललका जीजी, अम्मा से बताई हूँ कि नाय? ये नाही, अम्मा से बतावे के नाय ना, अम्मा के सरप्राइज दिए के बाय। हाँ, सही कही ललका जीजी, अचानक अपने तीनों बिटियन का देखिहैं तो कितना खुश हो जइहैं बूढ़ा। आई गई, आई गई, आई गई। अरे हे ललकी दखिनाही, आई गई तीनों बिट्टी, आई गई। अरे तो जीजी उतरा, जल्दी उतरा, चला तिनची स्वागत वागत कई लिया जाए। आई हो आई अंगना प्यारी ननद रानी, आई हो आई अंगना प्यारी ननद रानी। हाँ बड़की जीजी, खूब नीक के स्वागत कई लिया बिट्टी के। हाँ, खूब अच्छे से आरती उतारी लिया। हे बड़की जीजी, हना लिया ढेरकौनवा दे दिया। बढ़िया लवांग, कपूर, पाँचों मेवा कुल डारे है। भूत पिचास जौन पछुआए हुए सब उतारी जाए। जा भौजी, का हुआ हम भूत पिचास लइके चली थी? अरे नाही बहिनी, ई समय खराब चलत बाटे, राही बाटे भूत पिचास टहरत रहा थे। एक मारा तो जब बहिन बिटिया आवत हिन, नहीं पता है आवत है घरे, त मनई ढेरकावन उरकावन दिया था, लवांग वांग झार के बहावत है, तबने जवन हवा बयार रहे सब पीछे चली जाए, उतरी जाए। तब ठीक बा भौजी, लिया उतार लिया जतनी नजर उतारी पावा। अरे बसंतिया, पहिले तो भौजी वौजी अपने सबका देखे जरती रही, अबकी तो बड़ा तगड़ा स्वागत सत्कार करती हैं। तब का दीदी, पहिले देखती रहे, अपने सब अपने मनही नाई जात रहन, तब देख के कोयला होई जात रही। लेकिन अबकी तो भैया वैया पठाए रही आने की ताई। चला बहिनी, भगवान करे सद्बुद्धि दे दिए इनके सबका। हे बहिनी, अब होई गवा आरती वारती, चला अब घर मा। अरे भौजी, जैसे लागत बा हमरे सब गौने के दुलहिन होई, हमरे सबके द्वार छकाई करती है। द्वार छकाई ना बहिनी, गिरे पर बिया से। अरे बहिनी, हमरे सबकी ताई तोरे सब जनी दुलहिनिन हुआ। चला आवा, चला। चला बिट्टी, आज बहुत बढ़िया बढ़िया आइटम बनाए है तोहरी ताई हमरे सब। अरे मोरी माई रे, इतना बढ़िया सुंदर नजारा देखे ताई हमार अखिया तरसी गई रही। आज कितना अच्छा लागत बा हमका। हमरे तो विश्वास ही नहीं ना कि हमार पतोहे हमरे बिटिया कितना मोहाई लागिन। चला, भगवान करे हमार बिटिया पतोहे ऐसे मिलजुल के रहे हंसी खुशी। ए बहिनी, आज हम बहुत बढ़िया बढ़िया आइटम बनाए है तोहरे सब जने के ताई। बरा छाने है, पना बनाए है, खीर बनाए है। अरे वाह भौजी, तब तो खूब जम के खाबे। और का बिट्टी, अब जय दिन मन कहे तय दिन रही, वो खूब दबाई के खाइयो। हाँ, भौजी बने बने देई है। हाँ, प्रेम जब सबके भौजाई अपने नंद से करे, तब नंद रोज रोज नैहरे पहुँची रहे। और का बहिनी, महीनवा में चार दाई तू चाहे कूद कूद आवा, तब हमरे सब उतने खुश हुआ बाई।